जो कहूँ प्रधानी जीत जाते तो बहुत बढ़िया रहत। हे माता जी, हे भगवान, हमरे मालिक का प्रधानी जिताए दियो। हाँ, कहूँ गए दुपहरिया में वोट मांगे, यही दुपहरिया में वोट मांगे गए हैं ना दादा। अब्बे आवत होइहैं, चली कुछ खाना पानी बनाई ली, आवत होइहैं यही दुपहरिया में यहाँ। और बैठाए ना भैया, तो बहुत देख रेख करे के पड़ते पशुपालन से का। संदीप भैया, ओ संदीप। और भैया, का हाल है? भैया, जय राम, भैया, जय राम, जय राम। भैया, जय राम, नमस्कार। जय राम। का हाल चाल है? बस ठीक है कमलेश भैया, अपने बताओ। अरे, हमरो ठीक है भैया, अब तोहरे सबके लायक तई एक ठो काम आएगा है। कौन काम भैया? अरे, अब तू सोचित है भैया कि असो हमहू प्रधानी लड़ जाई। अरे, प्रधानी लड़ जाओ। हाँ भैया। है, बढ़िया है, लड़ जाओ प्रधानी। तोहरे लोग के भैया हमें सपोर्ट चाही, मदद चाही, एका जान लियो। सपोर्ट हमें लोग के फुल। ये बताओ, टिकटवा मिला? हाँ, टिकटो को तो निकल आवा है भैया। अच्छा। तो हम कहन अब चली भैया लोगन से मिल ली। हाँ, अब एका जान लियो कि तोहरे पूरे घर भरे के, जितना तोहरे नात बात है मौजा मा अपने, हाँ, हाँ। और काकी के, और सब जितना ही है तोहरे छोटकी वोटकी, सब के वोट भैया तोहरे जिम्मे रही, हम ही के मिले के चाहिए का जान। अरे तू परेशान न हो, वोटवा तुही के दिया जाए हमें लोग। अरे तुहका ना देबे तो फिर केहका और देबे? हाँ, अब देख लो, हमार तोहार रिश्ता बिल्कुल घर घात है, का जान लियो। और प्रधानी हम तोहरे सबके बल पर लड़ियन है। अरे ठीक है, प्रधानी हमें लोग के बल पर लड़े हो तो वोटवा तो दिए ही जाए हम लोग। हाँ भैया। अपना देब, अपने घरों क वोटवा देवाई। बस भैया। दे, परेशान ना हो। बस बाबू, बस ऐसे आशीर्वाद बनाए रहो। बस एक आशीर्वाद और किहो। बताओ। कि सब प्रधान के जीते के बाद देखो, तुहू ना बदल जाए। मने हम काहे बदल जावे भैया? अरे बस ऐसे है। ना, ऐसे कोनो बात नहीं है। जब तोहरे लोग वोटवा देबो, हमरे काम में तो हम तोहरे काम में। ठीक, ठीक, वोटवा तुही दिया जाए। हाँ, तो ठीक है, हम और जगह जाई थे, ओकरे बाद में गेन ना चार छह जगह और गेन ना मिलके आए हैं, तो हम कहन आखिरी में कि लाओ संदीपो भैया से मिल ली, और अब जाई थे घरे। अब आओ, लड़के बच्चे इंतजार करत होइहैं, जानते हो कि तोहरे भौजी हैं जे। अरे हाँ, वो तो है। उन्हों जिम्मा बड़ी काम, तमाम सुबेरे से मने आवा जावा करते कि का हो तोहरे मालिक प्रधानी लड़ते हैं, का हो तोहरे मालिक प्रधानी लड़ते हैं। हाँ, हाँ। अब उन्हों बेचारू आवत है जो भाई तका चाय पानी तो पीहू पड़ते। तो पियाओ तो पड़बे करे भैया प्रधानी। हाँ, ठीक है भैया, तब जाइत है और सबके घर भरे के वोट, पूरे गांव के नात बात के तोहार जिम्मेदारी है, हाँ? ठीक, ठीक। और इलेक्शनों के दिना पूरा रहे के बूथ देख रेख तू ही करे के। परेशान ना हो, परेशान ना हो। ठीक है। अच्छा, जय राम भैया। जय राम, जय राम। ठीक है। ठीक है कमलेश भैया। छोटका, ए छोटका। हाँ। ओहो, बड़ी थका लाग गया यार। आइयो। आइ गन बहुत मुश्किल से नहीं, तीन गांव खाली निपटाए पायन। हाँ। अरे अब केकरे मुहारे जाई, जेकरे मुहारे कहते हैं, "भैया का बात है, तू प्रधानी लड़त हो?" हम कहन, "हाँ भैया।" अब समझावे पड़ते। अरे बताओ, जीते नहीं पहले से कहते हैं, "भैया हमार कोनो काम तोरे लायक आई तो करियो, सब प्रधान का तुहू ना बदल जाए।" तो हम कहन, "यार हाथे में पांच उंगली होत है, हाँ, हाँ। पांचों बराबर नहीं होत।" अरे वो तो है ही नहीं, कोई ऊंच, कोई नीच, कोई छोट, कोई बड़ा। हाँ। तो का करी, बड़ी परेशानी रहत है। अरे तू जानत नाहीं हो। का? सुबेरवे से हियो भीड़ लाग रहा। अच्छा। हाँ। आवा करते सभे मौजूद? बहुत लोग आए रहा। का पूछत हैं? अरे अब यही कहा थे कि प्रधानी लड़त है। हाँ, हाँ। घर में प्रधानी लड़त है, तो हमरो मदद कराए दिहो, हे मलकिन, हमरो मदद कराए दिहो। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, छोटका एक बात जान लियो। तो चाय बनावत बनावत कचाई गया। अरे अच्छा चलो, मुहारे जावे तो एका पानी धानी चाय, अब वही देखो, अगर कुछ करबो ना तो काहे क वोट कोई दी, हैं? सेवा किया रहो जनता के, पब्लिक के, और एक चक्कर हमें जीते दियो। हाँ। हाँ, एका जान लियो कि एक चक्कर अगर जीत गए ना, हाँ, हाँ। सात पुश्त, सात पीढ़ी तक बैठ के खाबो, राज करबो, का जान लियो। और तुहका तो बताई थे हम कि एक चक्कर प्रधनिया जीते के बाद ही तुहका तो हम इतना सोना चांदी से नहीं लाद दियब, लाद, एका जान लियो। सही। अरे अब झूठ बोली तो तुमसे हम? हाँ। ए, सुनो, सुनो, हमार बात सुनो। एक चक्कर जीत गए ना, जनता ही हो, अपने मौजा में कितना आबादी पड़ा है, सरकारी जमीन, हाँ। आबादी देखते ही हो। बहुत ज्यादा। क्या जाने जाते, क्या नक्शा देखे जाते। हाँ। रोड साइड है, हाँ, ग्राम समाज है, आबादी जोन है। मजे मजे कई के बेचे के शुरू करबे। लेकिन ई सब अभी मेहरारू हो, तुमसे बात नहीं बर्दाश्त होते, ई सब बात अभी कोई से कहो ना। एक चक्कर जीते दियो ना, हाँ। तुका बताई दे, तुका हम सोना चांदी से लाद देबे। और जौन मेहनतिया करी थे वही ना, छोटका, जौन मेहनतिया तू करत हो ना, हाँ, हाँ। ये कई फल तुका जब जीत गए प्रधनिया, हाँ, हाँ। तब तुम्हें मिली, दोनों जने मिलकर मजा काटा जाई। अरे सुनो, जीते के बाद जहाँ जाबे तहाँ भैया भैया, बाबू बाबू, सबे आदब करिया, सबे बाझा रहिहैं, नलिया, नरदहा, मेड़, यमहा बात जा रही है। और हम लोग यार अपन जितना है बचत जमीन हेर हेर के दूसरे के नाम बैनामा करा जाई, जैसे पैसा लिया जाई। और अपने घरे जितना है लड़के बाले, नात बात, ले हियाँ सारा ससुरार, मामा, नाना हियाँ, सबके नाम पट्टा कइ डारा जाई। ठीक है, जितना अपने मौजे में है बचत जमीन है। हाँ, हाँ। और तुमका पता है, तुमका एक चक्कर हमें जीते दियो ना। का बताई तुमसे, अब रहा जो वही कुछ नहीं बहा सकते। लेकिन एक बात का जान लियो, मेहरारू के पेटे में यहाँ बात नाहीं पचत है। तो तू वही से कहो ना। वही मजाक कर, वही से ना कहा। हाँ, ये क्या? सुनो, अबहीं से लोग आवत है ना, कहते, "नमस्ते मलकिन, नमस्ते मोर प्रधानिन।" अरे तो अरे अबहीं तुम्हें प्रधानिन कहे लागे। अरे तू बउरई, अबहीं तो तू प्रधानिन होइ चुकी हो। लोग बतावत हैं कि भैया तुहका कोई हराए नहीं सकत है। जीत जाबो एका जान लो, और तू प्रधानिन ही हो। इतना मेहनत कर दो। एक काम करो कि अब तू जाओ, खाए बनाओ, हम खाए पी ली, और फिर सुबेरे देखी तो फिर एक दो गाँव निपटे हुए हैं। ठीक है, और का? हाँ, जीते दियो तो बता। हाँ, जाओ, जाओ, बना लो, बना, बना, जल्दी, जल्दी खाए पानी बनाओ। प्रधानी वरधानी लड़े बड़ी बवाल होते, या ऊपर वाले एक चक्कर जीत गया, तब फिर मौजे मौज है हमार।